सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। मेरे खेत में आलू, आलू, मेरे खेत में आलू, आलू, जेठ बड़े चालू, हाय दैया दैया, जेठ बड़े चालू, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। मेरे खेत में जीरो, जीरो, मेरे खेत में जीरो, जीरो, बलम मेरो, बलम मेरो हीरो, हाय दैया दैया, बलम मेरो हीरो, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग जरूर देखो और देख के बताओ वीडियो कैसा लागा आप लोग के। चैनल का सब्सक्राइब करे ना भूले और लाइक करे तो बिल्कुल ना भूला जाए। अरे बड़की जिज्जी, अब तो और सुनौती गनवा तनी सा अगवा वाला, बड़ा नीक नीक गावत बाटे गाना, थोड़े और सुनाओ जिज्जी, बड़ा मजा आवत बाटे। सुनाई बा भौजी, सुनाई बा, रुको, काहे परेशान बाटे तू? तो गनवा सुने खातिर खाली बैठी रहत हो कि नाहीं हमार थोड़ा बहुत काम करवाई दी, हमार हाथ वाथ बटवाई दी, हाँ? सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। मेरे खेत में भिंडी, भिंडी, मेरे खेत में भिंडी, भिंडी, ननद बड़ी, ननद बड़ी रंडी, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। अरे जिज्जी, कहा बाटी नाहीं तोहार ननदिया, नाहीं तो गरियावत बाटी ओका, तो अब्बे तोहार रहाइश ना लागत, पैठारी ना लागत। यहाँ से लइके अपने वहाँ तक पूरा दौड़ डारत कि हम्मे गरियाई, हम्मे गरियाई। अरे भागो भला भाई, हम ओका गरियाई थोड़ी बाटे, हम गाना गाइत बाटे, ई गाना बना बाटे, चाहे जाए के तुम सुन लियो, यूट्यूब वगैरह पर सर्च मार लियो, देख लियो। अच्छा ए कलुआ क अम्मा, उठ उठ, लाओ खाना दे, लाओ खाई, चल बाजारे महिया भैंसिया खरीद लावा जाए, ठीक बाटे? आज बाजार का माहौल थोड़ा ठीक ठाक लागत बाटे, मिला रहे प्रधान जी कहत रहे कि जाओ भैंस वैंस खरीद लाओ, आज बहुत सस्ता बिकात बाटी। उठ उठ, तो हमेशा खाली कल गनवे गावत रहत है, जब देखो तब गाना गाना गाना, तुहे तो कौनो सिंगर उंगर हुए के रहा, पता नहीं कहाँ कहाँ से धुनकी अस मोटाए के बैठी बाटे हो। देख लियो कल्लू बप्पा, ई धुनकी उनकी हम्मे ना निहारे, मोटका वटका आज के बाद हम्मे निहारे हो ना, घर के पूरा कमवा तू आय करत हो, घर के पूरा कमवा एकदम चौवा चांगर कोयर पानी से लेके पूरा कइ डारी थे, और खाई थे तो मोटाई थे तो हमें कौन बगत बाटे? अपना यहाँ बाहर गल्ली गल्ली छुछुआत हो, खाना खाए कौनो ठिकाना टाइम नाई बाटे, और नाई खाते अपना लुकुड़ी से भाई बाटे सुसुक कहिया, तो का करी हम? हमें बताओ तू तो, हमें आज के बाद निहारे हो ना, नहीं तो ठीक नाई खाई। अरे महारानी, जाओ लइके आओ खनवा खाई, बजरिया चले के लेट होत बाटे, ठीक बाटे? भैंसिया ले आवा जा चल के, नहीं तो फिर बिहान तू मूड़ भोर चढ़बू कि भैंसिया नाई लायो, भैंसिया नाई लायो, ठीक बा? चलो फटाक से तैयार हो, जब तक हम खाना खाई बाटे, जाओ लइके आओ जल्दी से खनवा खाई ली, तैयार हो अपना। अरे कल्लू बप्पा, आज सही मैया तू भैंसिया ले आइबो? अच्छा अच्छा, हम जाइत बा खनवा लइके आई बाटे, आओ बैठो तू, बैठो, पनिया उनिया ले आई, हथवा हथवा धोई लियो, खनवा लइके आई बाटे, तब तक हम फटाक से तैयार हो जाइत बाटे। अरे कहो ललिका, का हाल चाल बाटे? तबीयत पानी बढ़िया बाटे? और कैसन है तोहरे वह? अरे भैया ठीक ठाक बाटी ना, अपन बताओ तू। और भैंस वैंस खरीदे जात बाटे हो आज का? हाँ हाँ, बड़ा दिन से मोटकी चिल्लात रही, कहत रही दूध दूध नाई खाए मिलत बाटे, तो चली ले आई, पैसा कौड़ी बैंक में पड़ा रहा, कहन चली ले आई, एक ठो भैंसे खरीद लाई, बाजार दार लागा बाटे आज। अरे लाओ लाओ, ले आओ, जल्दी ले आओ, भूख बहुत कसके लाग बाटे आज, बढ़िया बढ़िया खाना बनाए बाटे। ए का बात बाटे, आज तो बड़ा बढ़िया बढ़िया खाना बनाए बाटे, तीन चार बरउआ, आज तो तोहार जवाब नहीं, बहुत तारीफ करे के मन कहत बाटे आज तो तोहार। जाओ जाओ फटाक से तैयार हो, आज तो हम बजरियो कराए दे, भैंसियो ले ले। ए अनी का रहन कल्लू बप्पा, का तैयार होई, भैंस बरवा नहाए धोए के यहाँ तैयार भए रहन, खाई लो फटाक से नहीं, वैसे चला चला जाए बजरिया चले के बाटे, अब धूर गर्दा उड़ी दुनिया भर का, वैसे फिर कपड़ा लत्ता बेकार होई, ऐसे बढ़िया ऐसे चली चली का करे तैयार वार हो जाई। चलो ठीक बा, एमे कौन दिक्कत बाटे, हमें चाहे तैयार हो चाहे ना तैयार हो, चलो चलो खाए है हम तो, बस कौन दिक्कत बा, चलो। अरे कहो दादा, कितने के देहो हो भैंसिया? अरे भैया, खरीदहु के बाटे कि खाली खाली मोलवावते भवावते बाटे हो? खरीदे के हो तो मोलवाओ भवाओ, सुबह में सना कचुआए डारे हैं सब जने आ जाए, ठीक बाटे? खाली खाली आया दाम पूछत बाटे, और लेक होत है तो भाग के चला जात है, दाम बताओ तो। अरे भैया, तुहे का लागत है, हमरे सब बाजार घूमे आए बाटी? व्यापारी बना हो कि का बना हो? एकदम सरा इन्हें थोड़ी होत बाटे, बड़े भाव पूछत बाटे, भाव बताओ कि तुम एकदम सरा ई कहत बाटे, खरीदबो कि नाहीं खरीदबो? मने जमी हमार तो खरीदब, नाहीं जमी तो नाहीं खरीदब, एमे कौन बात बाटे? अरे यार, खरीदे आए बाटी, तबे तो पूछित बाटे रेट पानी। अब तुम बताओ, 4 लाख तो, 4 लाख का तहे भैंसिया खरीदे जावे हमें का? हैं? अरे तो का महाराज, तू हम 4 लाख बताए दिहन कि 4 लाख का भैंसिया बाटे? देखो यार, बकचोदी ना करो, ठीक बाटे? 4 लाख नहीं बतायो, लेकिन तो बतायो तो नहीं। पूछा के तो का कहा था कि खरीदे के हो तो बताओ, ना खरीदे के हो तो रेट फेट ना पूछो। मने रेटवा पूछे तो मैं तो खरीदबे। देखो, एक रेट बताइत बाटेन, भैंस के दाम लागी 90,000, 90,000 से 1 रुपया नहीं कम करब। लिए के होय तो बताओ, ना लिए के होय तो बताओ। सुबह से एकदम हम कचाई के बाटी, 50 जने आए आए पूछ पूछ चला गए हैं, लेकिन तो आए के खाली खाल मोल भाव करत हैं, जब लेक होत है तो पटरियात है तो कहत है कि नाहीं हम नाहीं लेब, बिहान लेबे, पैसवे नाहीं लेके आए बाटी। ये मेर का हम करब नाहीं। अगर जो लेक होय तो बताओ, ना लेक होय तो बताओ, एक दाम तुहूँ बताओ। देखो यार, तू हम्मै ऐसा वैसा आदमी समझे हो? 90,000 अब्बे तोहरे मुँह पे मारी हम, ठीक बाटे, लेकिन तो ये मेर तू ना बतुआओ, जान पायो? बताओ हो, केतना लगइबो भैंसी के दाम, तू बताओ तनिक तो। देखो भैया, भैंसी के दाम लगाए एक रेट 70,000, 70,000 से 1 रुपया ढेर ना देबे। अगर जो तुम्हें देक होय तो बताओ, ना देक होय तो बताओ। अरे का चाची, गरीब के पेटन पर लात मारत बाटियो? आए बाटी भैंस लेके, सुबह में सना एकदम मर गए बाटी, बिना खाना पीना कुछ खाए, चाहवो तक नाहीं पिए बाटी, खड़ा बाटी। बताओ, 50 जने आए के परेशान कर डारे बाटे, गुस्सा के मारा हमारे एकदम से कपार फाटा जात बाटे। ये सब ना करो, थोड़ा बहुत रेटवा कुछ और बढ़ाई दियो। अब तू ही बताओ, एकदम सना चौवा चांगर हुए, कोयर पानी करो, कुल चीज लाए के देखत बाटी। सिंघिया देखो भैंसिया के पहले, कौन मेर सना एकदम सुन्नर, तेल लगाए लगाए एकदम सना हम चमकाए रही थे भैंसियन। कहिया लेके जाबू तो एकदम सोना पाई जाबू तू, सोना। का कहा, अब जवार में ऐसन भैंस कहूँ हेरे पाइबू नाहीं। देखो भैया, तू मांगे रहो 90,000 तो तुम्हें 80,000 हम दीत, लेकिन तो जौन मेर तू बतिया बतुआने हो पहले, वही मेर से बतिया के नाम 70,000 लगाए बाटे। 70,000 से 1 रुपया ढेर नाहीं देबे। अगर जो देक होय तो बताओ, यही लागे गिन के तोहरे मुँह पे पैसा मारी हम और चली अपने घर का भैंस खोल के लइके हम, जान पायो बाटे? आयन बाटे, जौन मेर बतुआ हो, जान पड़े कि हम भैंस खरीदे अइबे नहीं करे बाटी, देखे आए बाटी। अरे हे बड़के भैया हे, चाची के समझौते जरा था तुही, तू थोड़े में देखे में नीक लागत हो और बोलियो बाती करे में नीक लागत हो, थोड़े के समझाओ भैया कि थोड़ा बहुत और बढ़ाई दिए रेटवा। अरे तो ये देखे में नीक लागत है का, देखे में बेकार लागी था? हमरे चेहरे में कुछ लगा बाटे का? हाँ? एकर का मतलब होता कि तैयार होई के हम आया बाटी, हमरे शरीर में कुछ लगा बाटे? यही नाते कहत रहन कि तैयार हो लियो तब चलो, ठीक बाटे। व्यापारियों सारे देखत है कि कौन कस्टमर कौन मेर है, कौन कस्टमर कौन मेर नाहीं है। देखो भैया, बदतमीजी ना करो। तुम्हें बताओ, देक बा भैंसिया कि नाहीं देक बाटे? जान पाए बाटे, ना देक हो तो हम दूसर व्यापारी देखी, दूसर जने देखी, ठीक है, और बेचत हो तो उनसे लेके हम चली, घर हूँ लेट होत बाटे, ठीक बाटे, लड़कन बच्चन छोड़ के आए बाटी हम। अरे तो अच्छा ठीक बाटे, इतना जिद करे बाटी तो लई जाओ चाची 70,000 में। हमार घाटा लागत बाटे, लेकिन का करी, अब तोहरे लोग का दे दीत बाटे। सुबह में से ना बैठा बाटी, एकदम से ना बिकिन नाहीं एक्को भैंस, का करी, परेशान होई गए बाटी। एक नाते पहला कस्टमर हुआ, लौटौतो नाहीं ठीक बनत बाटे, अब बन गए बाटे हो, दाम वाम तय कइले बाटे हो, लई जाओ, अच्छा लई जाओ, खोलो लेके जाओ। दियो हो दियो, कल्लू गुप्ता ने गिन के दियो 70,000 रुपया फटाक से नहीं, और चलो लेके खोलो भैंस, पकड़ो, लेके चलो घरे फटाक से नहीं, बांधा जाए। अरे हे चाची हे, रुको, पुछिया के दियो, पुछिया के दी? इतना दिन से पालन पोषण बड़ा केनत ना कुल हम, बियाई गए बाटी, पड़िया बियान बाटे, और पुछिया के दी? पुछिया देके तो जाओ हम्मै तू। अरे दियो भला भाई कल्लू बप्पा दियो, 100 रुपया पुछियाई दियो, तनी सा परेशान कर डारे हैं एकदम से ना, ये पता नहीं कहाँ को मेरे व्यापारी मिल गए हैं आपके, एकदम से ना हमार जीव खाए लिए हैं। दियो 100 रुपया निकाल के। देखो काकी, ये हमार बात नाहीं बनी, 100 रुपया में पुछियाही उछियाही नाहीं चली, ठीक बाटे? 100 रुपया के जमाना गए, आज 100 रुपया में हियाँ होटल में बैठ जाओ तो दुई जने 100 रुपया नाहीं 500 रुपया खर्च हो जात है। 1000 रुपया से 1 रुपया कम नाहीं लेब, ठीक बाटे पुछियाही। और 1000 रुपया नाहीं देबो तो लेव हले अपन 70,000 पकड़ो, और हम भैंस आपन नाहीं देबे सोना जस भैंस, ठीक बाटे? 1000 रुपया खत्ती हम नाहीं करा बाटी। अरे का मर्दवा स्वामी, एकदम से परेशान कर डारे हो, अत्ती बात देव एकदम से ना तू गिर गया हो एकदम से ना, यस तू 500 रुपया खत्ती आए, 1000 रुपया खत्ती यस तू गिरा हो, 70,000 का भैंस खरीद डारेन, तू 1000 रुपया खत्ती दिखाई देबो आए। अरे कल्लू बप्पा, एकदम से परेशान कर डारे हैं, मुंह पे मारे उनके फटाक से 1000 रुपया, चलो घरे भाग कहिया भैंस खोलो। आज के बाद केहू कहो ना कि इनके क्या भैंस खरीदे जाए, बड़ा बेकार व्यापारी है एकदम से ना, औते मूड खराब कर दिन। एक तो भैंसिया नीक रही, एक नाते लई हन, नहीं तो इनके क्या हम ताकित ना, जान पायो बाटे। अरे हे काकी हे, सुनो, भैंसिया हमार नीक बाय तबई इतना अत्त पा दे बाटी हम, ठीक बाटे? अगर जो भैंसिया इतना नीक ना हुआ हमार ना तो इतना अंग्रेजाई ते ना हम, जानियो। अरे हाँ हाँ, चलो ठीक बाटे यार, तोहार भैंसिया नीक बाटे हो, तुहूँ बहुत नीक बाटे हो। हलो पकड़ो 1000 रुपया तू आपन, और चलो अपने रस्ते, भैंस खोल के हम चलित बा अपने घरे। जय राम जी की। भैया हो बहिनी, अगर जो वीडियो आप लोग का पसंद आए हो तो चैनल का सब्सक्राइब करो और बेल आइकन का प्रेस कर दो, ताकि अगला वीडियो डाले का आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वीडियो आप लोग सबसे पहले देख सको। मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।